अरे का भवा रे, काहे बकलात बाटिउ? आय, तबियत खराब है का? अरे नाही अम्मा, वैसे समय चलत बाटे। काहे, का होई गवा है? ठंडी उंडी पकड़ लीस का? आय? अरे नाही अम्मा, तुहे खुशखबरी सुनावे आए हैं। का रे घूंघटैया, माना हमरे नाती पोता भगवान दइ दिहा है, अब तू कवन खुशखबरी सुनावे आए हयू? अरे अम्मा, आज 2 महीना से यही सोचत हैं कि बताए देई कि ना बताई, बताए देई कि ना बताई। फिर सोचन चलो बताएन देई, आखिर सामनवा आए, चोराए तो पइबे ना। अरे अम्मा, कहित है ना कि तू फिर आजी बने वाली हयू। यह तू हमें खुशखबरी सुनावे आए रहियो? आय, तीन चार ठो कम बाटे, जवन तू फिर हमें आजी बनावे जाती हयू? अरे कहाँ अम्मा, कहाँ ज्यादा बाटे, चारे ठू तो है, अब पचवा हुआ वाला है। हाँ, जानो हम कतना पैदा कर दिहन, यही मेर के चौगत बाटेन। हाँ? ए अम्मा, अम्मा, आओ, आओ बिट्टी, आजी तपना बारे हैं, आओ ताप लियो, आओ हाली से। ए, चार ठौरे तो बैठाएन बाटियो, पचवा नंबर लगाए दियो। ये चार जने कम रहे, हाँ? जवन तू और पैदा करे लागियो। दुइये ठू भय रहे, तैसे कहन है कि बहुत होई गए, बहुत होई गए, अब रहाई दियो, ऑपरेशन करवा लियो, लेकिन नाही, मानियो नाही। अब चार ठू कम रहे, जवन पचवा नंबर लगाए लिहियो। देखो भाई, पचवा तू पैदा करो, मन कहे जवन करो, लेकिन हम ओकर जिम्मेदारी नाही लेबै, कैसे हम ओकर जिम्मेदारी ना उठाए पइबै। चार ठौरे के जिम्मेदारी उठाई थे, हैं, कौनो कम बाटे? यही कहिया पहिराए, खवाए, ओढ़ाए ले, वह बहुत बाटे, हैं? जौन पचवे के नंबर लगाए है, हम कुछ ना कहबे ओके। हमें कहत बाटे, जैसे यही हमें लड़कियन कहिया पहिरात ओढ़ात खवावती हैं, हम कुछ करते ना हैं, तू हमें लड़कियन कहिया देख के जरत बाटियो। तोहरा खटनी में यहाँ आग लागे, हाँ, नहीं तो। अरे, जतना लंबा चादर हुए, उतने गोड़ फैलावे के चाही। जतना हमरे औकतिया हुए, उतने तो हम कइ पइबे। जानत रहा बुढ़ंचा कि तू ओढ़ना बिछौना ताई करकच करबो। जान बाटे कि जैसे तू ही न रजाई गद्दा हमरे लड़कन ताई बनवाए बनवाए दियत बाटियो। हाँ? ए बूढ़ा है, जतना तू जरबो, उतना हम पैदा करबे। हाँ, नहीं तो जैसा भगवान हमें प्रसाद के रूप में दियत है, वैसा हम लियब। तुहे जरे हुए तो जरो, हम तुहे अच्छे के जारब अब। तो बोलत है तू, आय? अतना बोलत है कि का कही हम? कहो घुंघटा हो, केकरा घर में रहबो तो ई मिलिट्री के फौज लइका है। अरे जौन हमार हिस्सा है, जौन हमार हिस्सा देबो तू वही लइका रहबे, और कहाँ रहबे? अब लिहा तू हमसे अपन हिस्सा हसिया, कहूँ ना है तार कुछ ना है बाटे, हैं? नहीं तो जौन छिछवा के लेतर पैदा करते है ना, जाके रहो वही खेते में यहाँ कहूँ। अरे बताओ ने हाल बहिनी, पैदा करी थे हम, इन्हें का जाने कौन दुख घेरे बाटे बुढ़ंचा कइया, हाँ? मार जरी जाते ही ना मैं लड़कियन का दिया ठिकाए। अरे हाँ, हाँ, हमें इनका कष्ट है हुआ था, जौन इतना पैदा किया है, अगर हम ना देखी रेखी, तो पता चले तुम्हें। कहो अम्मा मझिलकी, ई तोहरे दोनों जन में का होता था, जोर जोर से बोलती है यू? हाँ, बीच गौवा में यहाँ सुनाई परत बाटे। गए रहे ना हुआ, डबरवा में यहाँ गोबर पाथ है। हाँ, हुआ सुनाई पड़ता है, दौरी दौरी भाग के आए हैं यहाँ। अरे बड़की जिज्जी, फिर से हमरे खुशखबरी बाटे 2-3 महीना का है। तो सोचे लाओ बूढ़ा से बताई देई, बूढ़ा सुनते मार मार उछरे कूदे लागी। हाय रे मोरी मैया रे, अब रहाई दियो मझिला, एक ठू कोरवा में बैठाई हो, तीन ठू बगलिया बैठाई हो, पचवा तू फिर पैदा करे जाती है। अरे बहिनी, कुल तू ही पैदा कर लेबो तो गौवा और के मेहररुआ काव पैदा करी है। बहिनी, आज के जमाना में है दो लड़के बहुत बाटे, अब पांच पांच लड़का। अरे बहिनी, कुछ दिमाग उमाग है तोहरे कि नाही? अरे बड़की जिज्जी, दुई बिटिया है ना, दुई बेटवा है। अरे बिटियन के बियाह गौन कर देबे, अपने घरे चली जाई है, तो दुइये लड़के तो हमरे बची हैं। पचवे के तो पता ही नाही है, पता नहीं बिटिया हुआ कि बेटवा हुआ है। यह जाने रहो बड़की जिज्जी कि जब तक हम पांच बेटवा ना पैदा कर लेबे, तब तक हम ऑपरेशन के नाव न लियब। हाँ? हाय रे मोरी मैया, अरे बौराई गई हूँ बहिनी, पूरे गौवा का हिस्सा तू ही लेवैया है का बहिनी? हाँ मझला, हमरे एक्के बेटवा है, ओका शान से पढ़ाइब, लिखाइब, खवाइब, पियाइब, और जो तू अतना लड़का पैदा कर लेबो ना, तो परेशान हो जाबो। कौनो का चड्ढी नाटे पैबो, तो कौनो कहिया बनियाइन नाटे पैबो। बहिनी, कौनो वहलन चिल्लाई है, कौनो वहलन चिल्लाई है, हाँ, कौनो खाए ना पाई है, कौनो पिए ना पाई है। यह जान जो कि तोहरे जीव का नरक हो जाए, नरक। हम जानत रहन, हम जानत रहन कि बुढ़िया हमें लड़कन कहाँ दिया के जरत बाटे, लेकिन तू तो वहू से आगे ठारियो। हाँ, तू तो पूरा देशवा का माई हुआ ना, तो तू कहाँ ना दिया के जरबाओ? अरे बहिनी, का केहू का जेठानी हुआ ते हैं, जौन तू है जाबो हम में? चुपाई मार तू मझिला, एकदम से दिमाग खराब कर दी हुआ है तू, हाँ? जैसे बुद्धि विचार कुछ है ये ना तोहरे लगे। अरे अब्बा, गाँव में यहाँ कुछ बिकाए आएगो फेरी वाला, नमकीन, बिस्कुट, टॉफी, अरफ बरफ चाहे जवन, तो तोहरे लड़कियां भरी ओका खींच ले हैं। हाँ, नहीं तो हमें ले दो, हमें ले दो, जीव का अटक ही जाई है। और जब पैसा दे के नंबर आवत है, तब भीतर आ जाती हूँ। हाँ, बहिरा नहीं निखरती हूँ। अच्छा, अच्छा, तू बहुत दिया थी हमें लड़कियन का यहाँ पैसा, जान पड़त बाटे कि तू ही हमें लड़कियन का यहाँ खवावत पियावती है यू। देखो मझला ढेर तू दिमाग ना खराब करो, और सबके जीव का कचाहिन ना करो, ना अपने जीव का, ना हमरे सबके जीव का। देखो बड़की दीदी, भगवान के दिन प्रसाद हुआ तो हम लियब, जब तक वो दे है तब तक हम लियब। हम जाई थे बहिनी ऐसे, तुहे के समझावे, हाँ? जेकरे बुद्धि विचार नाई बाटे। तो जाती हूँ नाई, तुहे के बलाई से हियाँ आके पंचायत करत ताई। अरे हे घूंघटहा हे, तू बहुत ढेर बोलत बाटियो। अरे, अरे बहिनी, ना नीके ताई समझावे। लेकिन उल्टे हमें बोले लागिन, जाओ, मन कहे तू पाँच ठो पैदा करो, मन कहे एक दर्जन पैदा करो, हमसे का है? करे रहा खूब पैदा, जब खोपड़ी परे तब पता चले। हाँ, नहीं तो जाइत है हम। ए नानी है, ये अपन छेड़ी बेड़ी लइके ऐसे चली जाए, बताई दीत है, हमरे आँखी से ओट होइ जाओ, एन्हन का हम देखब ओखब ना, बताई दीत है। काहे लेके चली जाई बूढ़ा? आय काहे लेके चली जाई? तोहरे तो नाती पूता हुए कि केहू दूसरे के हुए? तुहे देखे परे, कैसे ना देखबाओ? ना देख पाई बाई, जब केहू रोका कहा नाहीं मनती है तो जाओ तू वहीं देखो और पैदा करो। तो खाओ बूढ़ा, आज तू बहुत नीक के खाओ, आज हम बनाई देबै तब तू खाओ अच्छे के। कैसे ना देबे तू बनाई के? तहार सात बाजी गाज गए तो बनाई देबो हम खाब। ए डहरवा हे, बूढ़ा पानी मंगिहे तो दिहो ना एक्को लोटा पानी पिए कहिया, और ज्यादा चिल्लइहे तो पकड़ झोंटा लटक जाए सब जने। हाँ? अरे तोहन कहिया दिया के जरत है तहार आजी। ए, बहुत आए हुए हुआँ से, हैं? जौने दिन रोटी पानी ना देबो ना, वो दिन डंडा लेके खदिया देबै। ऐसे कैसे खदिया देबो बूढ़ा? आय, ऐसे कैसे खदिया देबो? ए, खदिया रे ताई हम इतनी बड़ी फौज पैदा किहा बाटेन। इतनी बड़ी फौज तैयार किहा है तो कौने दिन काम में आई है? लड़हन के ताई पैदा किहा है। No, no, no. उठा ए लड़के, ऐसे भाग चलो, इनके झरखुराहा के लगे ना बैठाओ। हाँ, हाँ, जाओ लइके कुल का। आ जाए थे बूढ़ा, जाओ बैठाओ चारों गोड़ फैलाई के। घुंघटाहू नाही तो, यहाँ पर भगवान इनहीं का सुन लिहिन बाटे, मार लाइन पर लाइन लगाए दिहा बाटे। मारी सवेरे सवेरे ई भतार काटी एकदम से मूड खराब कर दिस। ला बनी तनिका गाँव गढ़ी में यहाँ टहर घूम आई, हाँ, मूड फ्रेश होई जाए। साहेब, अरे हे साहेब, हो वह दे एक घर देखात बाटे, चलो वहूँ जनगणना कइ लीन जाए, तब आगे वही लागे बढ़ा जाए। हाँ, हाँ, चलो, सरकारो का जाने कौन नियम लगाए दिहा बाई कि सबेरे से दौड़त दौड़त थक गन और केहू एक गिलास पनियो नाई पूछिस। सही कहत है साहेब, हमरो भूख प्यास दोनों बड़े जोर से दाबे है। चलो एक आध घर और बचा है, चल के जनगणना कइ लीन जाए, तो वही लागे कौनो चौराहा पर यहाँ बैठ के चाय समोसा कुछ खावा जाए। अरे केहू देखातो नाई बाय, तनका आवाज आवाज लगाओ, ये केहू है घरम कि नाही? भौजी, अरे हे भौजी, तनका निकरो हो बहिरवा, जनगणना करे आए हैं। ये तुहू यार एकदम बकलू वाला है हो, घर मा के है के नाई बाय, हैं? तुहू भौजी भौजी चिल्लाए लागत है हो। क्या हुआ भैया, का आए? अरे भौजी, हम जनगणना वाले होई, जनगणना करे आए हैं। ई बहुर काटू, ई भौजी के का कहत है, आय? ई तहार भौजी के हुआ है? हम अपने नैहरे आए हैं। अरे गलती हो गई, गलती हो गई बुआ। देखी है ना, के हुआ है, के ना हुआ है, हैं? नासन भौजी भौजी करे लागत बाटे। अरे शांत हो जाओ, ये बौरहा ऐसे हैया है, इनसे कही था कि दिया कतब बोला करो। अरे चलो ठीक है, गलती हो गई हमसे, हमें नाई पता रहा, जैसे सबके बुआ वैसे हमरो बुआ हुओ तू। अच्छा, हम सब जनगणना विभाग से आए हैं, तो हमें सबका जनगणना करे के है, तो बताओ तोहरे कै बिटिया कै बेटवा है? हमरे एक बेटवा है, एक बिटिया, बिटिया सोवत बाय। देखो साहब, एक बिटिया एक बेटवा। अच्छा ई बताओ बुआ, पेटवा में तो नाई है एको? No, no, no. अपने मेहरवा के लिखौरा कै ठो है, कै ठो नाई? हाँ, बोले नाई सहूर है। अरे साहब, काहे हमार बेइज्जती करत बाटे हो? हाँ, जनते हो कि 12-13 लड़के हैं हमरे। अच्छा ई बताओ बुआ, तोरे गउँवा के नौवा काउ है? चट्टनपुर। हाँ? भैया, हाली से जनगणना फड़करना कइके भाग लियो, हियाँ चोर बहुत बाटे। अच्छा साहब, हाली से नौवा लिख लियो, ना तो भुलाई जाबो। वैसे बुआ जी, जनगणना के हिसाब से एकदम परफेक्ट तोहरे लड़का बिटिया बाटे। हाँ, हाँ, एकदम सही, एक लड़का एक बिटिया, एकदम सही परिवार है तोहरे। चलो, होई गवा हियाँ जनगणना, चलो अलगे चला जाए। अच्छा ठीक है बुआ, तो हम सब जाइत है, पाए लागी। जाओ, छिंद हो जाओ नी बहुर गाड़ू। अरे चलो, हाली से जनगणना कइके भाग चलो। कैसे जानो, यह गाँव में चोर बहुत बाटे। जब ओकर नौवा यही मेर है, तो यह जाने रहो कि चोर होइहैं जरूर है। हाँ, भाग लो हाली से। यही कहत है साहब, कब जेब कट जाए, कोनो गारंटी नाई है। अरे साहब, वाह, हुआ देखो, यह घर दिखाई पड़त है, बाकी यह गाँव में यहाँ सबके घर के जनगणना होई गवा है। अब चलो, हाली से यही घर के निपटाए लीन जाए, फिर हाली से झटपट काम निपटाए के यहाँ से भागा जाए। बहे पवन पुरवैया ननद मोर सोना चिरैया हो। हाँ, बहे पवन पुरवैया ननद मोर सोना चिरैया हो। अपने ननद ताई पायल बनवायो, हाँ, अपने ननद ताई पायल बनवायो, पायल बनवायो, हाँ, पायल बनवायो। घुंघरू लगवावे उनके भैया ननद मोर सोना चिरैया हो। घुंघरू लगवावे उनके भैया ननद मोर सोना चिरैया हो। बहे पवन पुरवैया ननद मोर सोना चिरैया हो। नमस्कार आंटी, हम सब जनगणना विभाग से आए हैं, जनगणना कराए। जनगणना विभाग से आए हुए और चाहे नककढ़ना विभाग से आए हुए, पहले तू सब ई बताओ हम्मे, तुहा सबका हम आंटी दिखाई पड़ित बाटे? हाँ? अरे नहीं, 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 आंटी नहीं दिखाई पड़ती है, गलती होई गवा चाची जी। हाँ, तोहरे सबके देखात बिलगात नाहीं है का? दिनौनी होई गवा है। आए दिना मइहाँ नाहीं देख पाउते बाटे। तोहे हम चाची देखाई पड़ी था कि हियाँ का हम भौजी होई। बुढ़ौती के लूटू नहीं के, जान पते ऐसे बुढ़ौती वाला पेंशनिया तू ही सब हमें देवावत है, चाची कहत बाटे। अरे नाहीं, नाहीं भौजी, मिस्टेक होई गवा। अरे यार, मुड़वा पहिया ओढ़े नाहीं है, तब्बे मिस्टेक होई गवा। अरे भौजी, मुड़वा पे ओढ़े ओढ़े होतिउ, तो लागत कि भौजी हुआ, औ तनिका हम सबे कंफ्यूज होई गयन, ओढ़े नाहीं रहू तो। कहो भैया, अतना महंग हम कंडीशनर लगाई थे, शैम्पू लगाई थे, ब्यूटी पार्लर गए रहन, अपन बार कटवाए के आन है, तो चली हम मुड़े से ओढ़ी, आ मुड़े से ओढ़े तय रुपया खर्च किहन है। अच्छा, अच्छा, यही के मारा कंफ्यूज होई गयन, जौन ओढ़े नाहीं रही, गलती होई गए। अच्छा, ये बताओ भौजी कि तहार डिलीवरी उलीवरी तो नाहीं होए वाला है? अरे नाहीं, नाहीं भैया, हमार लड़का 12-13 साल का होई गवा। ए भौजी, जैसे तोहरे घर मा केहू के हुए वाला है, देवराना जेठाना के? हाँ, एक ठो हमार देवरनिया है, वही के हुए वाला है। अच्छा, अच्छा, तो पहले आप अपन बताए दियो, तो ओकरे बाद में उन्हें बुलाए के उनसे पूछा जाए। हाँ, तो फिर ठीक है, हमार लिखाओ। ये बताओ भौजी, कै लड़के हैं आपके? का जाई बताई, हमारे एक लड़का है, वो 12-13 साल का है, गए है पढ़ाई। अच्छा, तो ये बताओ कि शादी वादी भय है कि नाही? ए, गजबे मुरहा है तू सब है हो। ई बताई दियो कि बिना शादी के हमरे लड़के होई गए। अरे भौजी, समझ ना पाई, इनका मतलब है कि लड़कवा के तोहरे शादी भय है कि नाही? हाँ, तुहा सबका सरकारी विभाग में नौकरिया के दे दीस बाटे? हाँ, एक पैसा के बुद्धि विचार नाहीं बाटे। ओ, ई बताओ भाई, 12-13 साल के लड़कवा है, ओकर बियाह होई जाए? हाँ, नाहीं तो आठवें नौवें में पढ़त बाए। अरे, गलती होई गई, गलती होई गई, थोड़ा मिस्टेक होई गवा। अरे, मिस्टेक में लागे आग। हमरा ई समझ में नाहीं आवत बा कि तुहा सबका नौकरिया के दे दीस बाए। अच्छा, तो आपके एक ठो लड़का है और मियाँ बीबी आप, मतलब परिवार में यहाँ तीन लोग है हो। भौजी, तो तोरे एक लड़कवा है। जेकर बताए कि हमरे एक लड़का है कि मर्दे के लड़का हुअत बाटे। अच्छा भौजी, आपका होई गवा, और आपके घर में और के के है? हमार मझिलकी देवरनिया है, छोटकी तो गई है अपने नैहरे खिचड़ी मनावे, लेकिन हमरे मझिलकी देवरनिया के अरे मजे में लड़के है, बहुत ढेर का है। अच्छा, अच्छा, ठीक है, तो गोहराओ अपने देवरनिया का यहाँ। अरे हे मझिला, मझिला, हियाँ आओ, जनगणना वाले आए हैं। अरे का हुआ साहब, केथू ताई बुलाए हुए? पूछो का पूछे क है? अरे हम सब जनगणना विभाग से आए हैं, जनगणना कराए। हाँ, तो करो जनगणना। तो ये बतावा जाए कि आपके कितना पति है? ई कौन बात हुआ साहब? ई कौन पुछाई हुआ है? आ? ई का पूछत है तू? आजकल कुल संभव बाटे, तो जौन कुछ हुआ है ना, वो सरकार के नजर में हुए के चाही। अरे नाही, नाही, हमरे एक पति है। अच्छा, तो ये बताओ भौजी कि आपका पति करत काव है? हमार पति, अरे साहब काव कही, हमार पति एकदम पातर के लग्गी अस है, लेकिन मेहनती बहुत है, चाहे जौन काम कह दियो ना, सब कई डारत है। अच्छा, वो कुल छोड़ो भौजी, ये बताओ कि कै लड़का और कै लड़की है तोहरे? हाँ, हाँ, बताए थे साहब, लिखो, लिखो। हमरे दुई लड़का है और दुई लड़की। कौन के नाम लिखो, जौन दोनों बेटवा है, ओकर नाम है, एक ठू का है कल्लू, एक ठू का है गुल्लू, और बिटीवन का एक ठू का है चमेली और एक का नबेली। जौन एक ठू बेटवा में, ओहू का नाम सोच लेहन है, ओकर नाम है गुल्ला। लिख लियो सबके नौवा। अरे भौजी, बस करो, जनसंख्या के दृष्टि से तू बहुत आगे निकल चुकी है। हाँ, हाँ भौजी, अतना आगे निकल गयो कि काव कही। ए टोपिया हो, छिन्नी गाड़ू, तुम्हें भगवती माई लूट के लिहा जाए। जनगणना करे आए हो तो चुपाई मार के जनगणना कर लियो, जानो कि नहीं? जनगणना करे आए हो कि लड़का हुआ पहले रोक लगावे आए हो, हैं? नहीं तो इन्हीं लड़कियन के जाती हमार बूढ़ा बाज गइन हमसे, हमार जेठान बाज गइन, अब तू आए हो हमसे बाजे। जनगणना करे आए हो कि हमसे झगड़ा करे? तोरे जनगणना में लागे आग, कल्लन में हमरे द्वारा पैसा निखरी जा, बताए दी था। अरे पैदा करी था हम, खर्चा उठाए था हम, तू आ तो हमारे लड़कन के खर्चा पानी दिए, हाँ? नहीं बहुर गाड़ू नहीं काए, मारब यही में तुहा कि तहार टोपी ओपी उजर जाए। अरे भौजी, हम सब रोकी त ना है, चाहे जय ठू पैदा करो, लेकिन एक बात जान लियो कि जब ज्यादा लड़के हो जाइए तो सरकारी लाभ तुहे ना मिले कुछ। सरकारी लाभ में लागे आग, हमें ना चाही सरकारी धन, बड़ा बड़ा हो जाइए, अपने सब कमाई है खाई है। देखो भाई, इनसे केउ जीत ना पाए और हाली से जनगणना करके इनसे खसक लियो। अरे पालन पोषण हम करी था, खर्चा पानी हम देई था, इन्हें नहीं बहुत गाड़ू कहे काजी का खलत बाटे। आ भगवती के लूटू, हमार लड़के तोरे यहाँ हिस्सा हसिया मांगे जात बाटे, जौन अतना खलत है, तकलीफ होत है तुहे। अरे बस कह दो बहनी, अब काहे अतना परेशान होती है, हाँ? नहीं तो लिमिट क्रॉस करे देती है। काहे बस कह दी बड़की जिज्जी, हाँ? भगवान जब तक दिए थे तब तक लीत बाटे। हाँ, हाँ, तू लाइन पे लाइन लगाए रहो और ले लियो अपन छेड़ी बेड़ी, खिलाओ सबका। हाँ, हाँ, ठीक है बूढ़ा, हम अपन छेड़ी बेड़ी संभाल लेबै, हाँ, नहीं तो। तो ठीक है, आज से तू ही संभालो, हमें ना लायक दिहो। ए अम्मा, ऐसे कुछ कहा बेकार बात है, करे अपने मनई का है। हाँ, तो अब हम ना रोकब, ये मन कहे जवन करे, लेकिन जहिया हमें लगे आई नी और हमसे कुछ कहें तहिया इनके बताइब। जब पढ़ाई लिखाई, खवाई पियाई में, शादी ब्याह में खर्चा लागे, जब हमसे कुछ कहिए तब इनका बताइब, हम वही लागे ना अच्छा का कूटब। ए बूढ़ा, कूटे वाला समय निकल गवा, अतना हम बेटवा पैदा कर दिया ना कि जहिया कुल दिल्ली बम्बई कमाई है और मार रुपया रुपया लाई के घर भर दे हैं। हम बढ़िया घर द्वार बन जाए, हमार गाड़ी घोड़ा ले लेबै, रानी बन के रहबै कि जाबे हम तोहरे लगे अपन दिया कुटवावे। ए मझला, हे, अतना ना उड़ाओ, जो संभाल ले, ओका समझावे। अरे बहिनी, देखत है, केहू बात या नाहीं समझती है। अरे लड़का पैदा करे मतलब ई ना है कि लाइन लगाई दियो, ओका अच्छा शिक्षा दियो, कपड़ा लत्ता ढंग से पहिराओ ओढ़ाओ, हाँ, बढ़िया बढ़िया सुविधा दियो, हाँ, कि पैदा करके खाली बहाई दियो। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई भाग यहीं समाप्त होत है। और आगे का हुए, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखो।